चली देखी ललकी कहाँ बाय, कहे रहना चली साग खोट लाई कहूँ से, और बथुआ के साग बढ़िया बनावा जाई, और रोटी और बथुआ के साग बढ़िया मस्त रही खाए में। भतार खटिकान कहाँ बाय, कहे रहना आओ चल चली, और चली देखी गोहराई घर ही कि नाई। ललका हो, या ललका, निकरती हो भरी भर घरा में कान का करती बाटी। का होइ गा हमार जिज्जी, का गोहरावत हो? अरे बहिनी, चलती हुआ साग मन कहत है खोट लाई। अरे उनके निहालू के खेतवा में देखेन है बड़ा साग बाय। और चलती वही में से खोट लाइत और साग भात और रोटी भुजिया के भात और बथुआ के साग बनि जात है, तब हमार तो कसम से पेट फाट जाए, ना डराइत खाई लेला बहुत। और चलती बहिनी, आज बड़ा मन करत बाय, चली साग खोट लाई और साग खोट के लाए के बनावा जा, झिनकू बप्पू बहुत पसंद बा साग। अरे तो बड़की दीदी, ये में कवन बड़ी बात बा, चलो ले आई, लेकिन दखिनहा गोहराई आई। अरे नाई रे, ओका दखिनहिया भतार काटी ना गोहरा, उ मारी पूरा हल्ला कइ देई, जानियो, कौनो चीज तनी भर जान पावेली ना, तुरंते हल्ला कइ देली। लेकिन बड़की जीजी जब जान पइहैं दखिनहा, तो कहिहैं हमरेन के नाई गोहरायु, अकेले अकेले चली गयु। अरे जब कहिहैं तब देखा जाई, जानियो। तब ई बात बा जीजी ना, त चलो हमरा आज मन करत बा साग खाए के, आ चलो साग खोटी लाई। बहिनी तोसे बताइत है ठंडिया में बथुआ के सागवा खाए लियो, त पूरा ठंडिया भर जान लियो, कुछ दिक्कत ही नाई रहाला। बथुआ के साग बड़ा फायदा कराला, ठंडी वंडी दूर होइ जाला। अब लेकिन बड़ा मन कराला खाए के। अब यह साग वाग का सीजन आए बाय, हैं, तब खावा नाई जाई, तो कैसे काम चली? और साग वाग बन जात है, तब सब्जी उब्जी तनी भर ओरा रहत है। हाँ जीजी, तो बतिया सही है कहत हो तू, लेकिन हमार मना नाई कहत रहा, हमार मना तो इहो कहत रहा कि दखिनहियो गोहराई लेई। आ छोड़ दे भतार काटी, वक्का का करे गोहराइबे, हमार झिनकू बप्पा पनीर वनीर लेके आ रही, लेकिन हम बनाए नाई, हम कहेन एका संझक बनाई। अब आज चलो पहले साग खोट लाई, ओकरे बाद में पहले यह बन जाए, साग बनी, पनीर धई दिहन फ्रिजी में, हम कहेन बाद में बनी, रखा जाई था साग खोट के लेके आई था, अब बनाई और तब खावा जाई। लेकिन चली तो बड़की जीजी, लेकिन कौनो ताड़त ना हो दादा, नाई तो जाए उल्टा सीधा कुछ बोली तो इज्जत पानी तो मारी धोए धाए धई दिए। अरे डरा ना, हम बाटी, जानत है, केकरे हिम्मत बा हमरे अगवा आवे के, हैं? चल तनी। ऐसन बात बा जीजी, तब चलो। चलो जल्दी जल्दी बढ़ के चलो। अरे चलते तो है हमार बड़की जीजी, काहे इतना परेशान हो? भैया, देखियो, बड़की अम्मा का ललका काकी के कलाकारी, हमरे अम्मा गोहराइबे नाई करी साग खोटे कत्ती, और दोनों जनी गई हैं साग खोटे। चली थई निहालू काका से कह दिया भाई कि तोहरे खेतवा में गए हैं साग खोटे, तब यानी के लोग के पता लागी। चली भैया, कहूँ 10-20 रुपये के जुगाड़ करी, काहे से ठंडी बहुत बाय, और जुगाड़ के जल्दी जाई, तने कुछ खाए पी के आराम से सूती। लेकिन पहले चली निहालू काका के लगे, उनके खेत जौन धौज जाई, ओकर कहानी बताई दी। नहीं तो आज तो जब हमरे मम्मी के नाई इनके लोग गोहराए हैं, तब आज इनके लोग के मजा निकरे। हाँ, हमार बड़की जीजी, यही रे मोरी मैया, यतना बेथुआ, यतना बेथुआ दादा। रुको बड़की जीजी, यही खेतवा में खोट लिया जाए। नाई रे भतार काटी, एमे है ना खोट। ई बड़की तिउराइन के हुए, कहूँ जान पइहैं तो दादा मंगिया बरवा बीन लीहैं। अब चाहे बड़की तिउराइन के हुए, चाहे छोटकी तिउराइन के हुए, बड़की जीजी, एमे है ढेर बेथुआ बा, यही में खोटा बना लाओ। हाँ। नाई रे, ई बड़की तिउराइन के नाई हो रे। अरे ललकी दखिनहिया के हुए। देखो, यही के नाते तुमसे जीजी कहत रहन कि ओका बुलाए लाओ, ओकरे खेतवा में खोट लेती तो बोलत नाई कुछ। अब कहूँ देख पाई तो जान लियो मारी बेइज्जती कर डारी। अरे हमार जीजी बड़ा बेथुआ बा, बड़ा बेथुआ बा। अरे हे भतार काटो, हे किया हुआ हमरे खेतवा में आई थे, रुकी जाओ, रुकी जाओ, तो बताई था तोहरे लोग का हम। ओए रे मोरी मैया, जौने बात के डर है, उहे होई गए। भागो बड़की जीजी, जल्दी भागो यहाँ से। तोहरे लोग का भतार काटो, तनिको डर नाई लागत बा, मारे हुए खेतवा हमार धौज डारी पूरा, अबही पानी चलवाएन है। निकल जाओ अच्छा खेते में से, निकल जाओ, निकल जाओ, इज्जत चाहो आपन। का गुस्सात हो बहिनी, तोहरे खेतवा में से कुछ उखाड़े थोड़ी बाटी। नाई तू देखे अरे हमारे खेतवा नहीं। भाग जाओ, अच्छा भाग जाओ, भाग जाने बस धई दे तोहरे लोग के बस सही हो जाबो। बड़ा बथुआ खाए मन करता है तो बजरे से खरीद के लाई मंगवा के खाई लियो। दलिद्दरिन कहूँ का चली आवत ही, भाग जा अच्छा। चल दी है। तो खाए ना परी आज के बाद खेते में, नहीं जतिया पनिया उतार लिया।